का जानी कहाँ बाबा हमरे मुँह में रहे, बताए ही रहेन हमका। कहाँ खोदी, कहाँ नहीं ससुरी, मिलत नहीं बाटे। एक गगरी मुने यही वही में। मरत मरत हमका बताइ के गए हैं। एके तो चुपके से खन ली, नहीं घर वाले जान जइहें तो सबको बताऊ करी। तो झिल्ली उल्ली नहीं करत है, कहाँ से भैया इतनी? अब तो कहीं झिल्लिए में कई के धरे हैं। झिल्लिए ऊपर थोड़ा आए हैं गगरिया में। हमका लागत है। हाँ? का वाई करता? धीरे से बोला। कैसा बारी? नहीं, सब जान जइहें तो जौन हम निकारत है ना, बाँटे के परे। का निकारत है? बाबा ना, ये हमरे उन सोना और चांदी एक गगरा मुने हैं, हमका मरत की बताए रहेन। सोना नहीं, सब मुने रहेन तोहरे बाबा। बहुत सही? सोना चांदी मुने। यार, तू मानते नहीं यार, मरत की हमका बताए नहीं चुप्पे से, हम अकेले रहे, हमका बताए थे ना, तो उहे खोदत ही और बोला कि भाई यार ना, तो ऊ बनवाओ, झुमका सोने के, हार बनवाओ, हैं? एक का बोला थे? पावजेब बनवाओ, पायल बनवाओ। हाँ, अब ये है कौनो गए नहीं पाएन, हार पावजेब झुमका, आज चलो कहाँ भूख खोद के दई ली। बाबा हमरे कंजूस रहेन। हाँ, कंजूस तो बहुत। केहू के देत ना रहेन, मुने मुने मर गए। अब समझू? अब हमका बताए के मरा है। बताए नहीं, सब मरा है। हाँ, बताए हैं। तो का ऐसे परेशान हो, चलो चुप मारे। हाँ, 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 पता है बहुत। एक तू खनावा तो बहुत पसीना हो हम ना खनाओ। हैं? ना ही हम खनाओ ना। घर वाले हेरत हैं कहाँ गए नहीं। हमका लागत शंका हो गई है। यार, बाद में खाना खा। बाद में खाना चाहिए, जिन खरा घरे वाले हेरत हैं, ओदा मेहनत करा, चला सबको बांटा, समझे? मैं कुछ हुआ है नहीं, उनका बताए दे हैं, हम तो जानी है धनिया बोए जात। धनिया ना, ई भीतर में बताए रहन, कहे नहीं भीतर में मुँह नहीं बाबा। तो ई बारे हम नहीं आए कि बताए कि बाबा कहाँ जाना है, क्या ओढ़ दे, देवलियो फाड़ परे ऊपर से, रहे उ जगह ना। देवलिया में ना है मुँह नहीं है। तो? यही भीतरों में जब बगलिए। एका कोम देबे, देवलिया गिर न परे। देवलिया भी बगलिए मुँहने ना है भैया। तो ले फिर बाबा जी तो परेशान केहन मर जइहें, तब वो परेशान करिहें। अब एका कोम इधर गिर परे। चला मांगा खाया, क्यों रहा न दे का तो अपने घरे दुआरे में। अब ये तो ऐसो गिरे। ले फिर गिरावा, वैसो गिरे तो। अब ये तो गिरते है सब घर पुराना। कुछ है ना, चुमारे चला। खेत गोड़े के नहीं काम में करे के मन कहता है, एका करता है। का बाबा झूठ ही बताए हैं रे? का सही बताए हैं? और का? झूठ ना बताए हैं, सही बताए हैं। देखा, फोफर है एमे बा अंदर। हाँ, फोफर है, जा फोफर है, देखा। जा कहीं खोदा। जब नहीं करे ना, तब तो कहबू कि हमका एक बनवा दे, ओका बनवा दे। नहीं, तू बनवा ले, हमका ना चाहिए। हाँ? हमका ना चाहिए, बनवा ले तू। एका बनवा दे, ओका बनवा दे। हाँ, तब तो इहे कहबू। अबे जौन हटे, खा ये रह दे हमें जिन ओढ़ा, कुछ नहीं मुने कुछ है। हमें है ना, चलो फालतू पगला जी। झूठ है ई सब? सब झूठ है। बाबा झूठ ना बोली है हमरे। मरद की क्यों नहीं झूठ बोलत? नहीं। मरद की जे जौन बोलत, सब सही बोलत है। सही नहीं, सब बोलत है, सब झूठ बोलत ही, चला। रह दी, रह दी फिर। एकर है दे चलत बताई। हैं? खेत गोड़ के धनिया बोए के रहन है, कहाँ यहाँ मोड़े घर। पानी के बताई बात है। तो मार के चलत। पगला। मेहररुआ हमार कुदरियो लेके चली गए, अब का करी, अब केथस खोदी, हमार जीव लागत ना है ना, अभी इतना खान देहे यही, और अबहीं के वहीं देखिए कहिए हमें काव खानत रहेन है, तो सबका शंका होइ जाए कि लागत है हमें कुछ मुँह है तबे खानत है, तो दूसर केउ खान लेइहैं घर वाले हमरे। लवा न होए, हम गोदिए से खन लेई कतौ से। गोदी हेर लेई एक ठे, वही से खन। हाँ, ये गोदिए से खन लेई। मेहररुआ हमार जौन हटे, जौन करत रही, तो उहो नहीं करे देते। और जब मिल जाए, तो बड़ा मुँह बइहें, तब तो कहिए कि एका करे के है, ओका करे के है, बनवावा, वो बनवावा। तो कहिए फ्रिज खरीदा, तो कहिए कूलर खरीदा। गर्मी लागत यह है, ये सब बताइए जब मिल जाए तो। अबे जौन है, कुदार आइन छोड़ लई गइन खानत रहे तो। हमहीं अकेल के बताए रहे ना भाई, और केहू बताए होते हैं तो दूसर केहू खन लेत कि हमका भाई मिलते ही खनई के। अब हमका बताए हैं तो हमहीं खन लेई, नहीं तो दूसरे के बताए हो। हाँ, तोका कुछ करे के नाहीं है, करबे का? हाँ? तू फिर आई गऊ? का करें? का सुलगावे जुटा हाँ, घरा मारत हाँ, नास कइ बहाय देत हाँ। यही रच्चे कुछ बान्हे छोरे खोत रहन है, पगलात नहीं गया हाँ। पगलान ना यही। अब का भा है? धीरे धीरे बोला। धीरे धीरे बोला। चिल्ला दिया सब गड़बड़ होइ जाए बहिन। ये दिमाग का नहीं काम करता है। मन सपने में देख्या का तू? सपने में नहीं देखे। बाबा हमरे बताए रहे। बाबा बताए रहे हैं। हाँ। उनका इतना दिन मरे हो कि वो बीसों साल आज चला, हाँ, बाबा के बतावा आज ही दिमाग में बहुत ध्यान दे। हाँ, तो हमका याद भुलाई के रहा ना। अब ये याद आज ज्यादा गरीब हो गया है ये भाई। अब याद आए हमरे, तो हमके बाबा बताए रहे, चली खरीदी ओका। तो मार के चला घरे बस। कुदाल ले लू, अब गोदी खनत रहे, गोदी ले लू। हाँ, चला, चला घरे। अब मिले तो दौड़ लबर लबर मुँह बबू। हम ना करब लबर लबर, तू अपन इतनी बड़ी जिम नहीं करे, तब तो चाहे बाबू भी देखो, चाहे हम करना चाहिए, चला ही। चला ही। वाला काम करत रहे हैं हरदम। अब एक केहू देखे खनत ही, तो दूसर केहू न खन ले। मूंद दे जल्दी से। मूंद दे, तब वो मटिए जनात रहे ताजी, खनी रहे तो। ताजी जनात रहे बासी, चला घरे। कहीं कुछ कि वहाँ नहीं पगलात है। कहीं ताजी माजी माटी खनी बाटे, इनमें कुछ बात अब या खोदत रहे हैं, तो दूसर के खोद लेंगे। भले खोद लेंगे, चला, चला घरे। तोका चाही ना? ना, हमका ना चाहिए। चला फिर ना चाही तो हमका का करे? चला। चला। कहो, कब से गा ही खेते में हम, हुआँ सब बाँस टूट के गिर गया है, जौन बान्हे रहे धाने में, गोरू चरत हैं धान, और तोका आवे के न चाही खेते में, हियाँ रंगाए बैठी है। का करे आई? हैं? का करे आई? का करे वो? हाँ। आए हुआँ तो ओका बनवातू आई के। हम ना करब कुछ। का भवा तोका? करब। करत तो रहे हम इतना सबेरे जाएंगे। ले जा खाना वाना खा लिए, हम जाई दुकान। खाना नहीं तो का सब लाओ, बहुत नीक सहूर है। कब हुआ? काल तीन दाई फोन लगाए है, बिजी बतावत रहा तोहार फोन। कहाँ रहा है? तो केहू ग्राहक का फोन आइ रहा होए? ग्राहक नहीं, सब फोन आइ रहा है। तो और का? ग्राहक फोन जरूर आए रहा है। तीन दाई लगाए लगाए अंजादा तई फोन काहे बिजी बतावत है, काहे बिजी बतावत है, बार बार बिजी बतावत है। फोन बिजी बतावत है? हम कुछ देब ना, जा। अरे पगली, फोन बिजी बतावत है तो दुकान धरे यही, कस्टमर फोन करत हैं तो बिजी न रहे। कस्टमर फोन करिहैं कि अइहैं डायरेक्ट तोरे सामने से सामान जौन लेके है लेके जइहैं, फोन से खरीदत हिन का? फोन करत हन, कबो कबो हम कतौ चला गा रही थे तो पूछत हन कि कतौ गा है कि दुकनिया बाट्या। कहाँ चला जाता कतौ? अरे कतौ जब मतलब बेल्हा चला गए, सामान ल्यावे। बेल्हा नहीं, चूतिया बनावत है। चूतिया बनावत है। हरदम तो चूतिया बनावत रहा। चूतिया नहीं बनावत है, चाहे का फोन लगा दी, पूछ लिया, ले मोबाइल देख लिया, कहाँ पे मोबाइल ये हमारे? हम देखब ना। ओमे के के फोन आया बा, तू जान लेबू खुदे। अरे उड़ा दे होगा नंबर, का देखब? हम देखब ना। सब ग्राहक ना फोन आया बा, जितना आया बा ओमे। और केहू फोने नहीं आवत। चूतिया बनावत है जाके। हमरे लगे तो ना तो बात जल्दी फोन नहीं करते। हाँ, नहीं करते, जिनका हम खाली ग्राहक का फोन आवत हमरे लगे, बस। अब समझू? जा पे करा, हम न जाब करे कतौ। तो तोका का लागत हम कैसे बतलाई थी? पता नहीं कि बतलात हो गया। कैसे बतलाई थी? फोनवा उहे बतावत कैसी बतलात है। हाँ, तो फोनवा का बतावत है? कौनो मेहरारू बतलात है। कौनो मेहरारू नहीं बतलाई थी। हाँ, जब बतलाई थी तोसे बतलाई थी, नहीं तो ग्राहक से बतलाई थी। कहाँ बतलात है? और कैसे बतलाई थी? झूठ जिन बोले करा। फोनवा करी नहीं? का जानी कहाँ करत है? करी थी फोन। बतावत यह फोन नहीं करते, झूठ है। बोला जिन, हम करब ना कुछ। चलो खाना वाना खाई जाई हम दुकान। कोई ना लाओ। जल्दी जा। नहीं। जा। जा लाओ ना, भाई मारब ना, वो कान बहिर होइ जाए, एक बात है। का मर गया? जा जल्दी, ले आओ। उठ। जैसी बतलात हो, वही जा मारा, हमका मारे वाला ना हो। जा जल्दी लाओ। ना जा। न जाबे? न जाब। न जाबे? जाब ना। न जाबे? जाब ना, जा। जा लाओ खाना। न लाओ। अब खाया तू। अरे 10 बज गए, हम कब जाब दुकान? जात है जिन जा। ठेका ले है का तो को दुकान जाएगी? ठेका ले है का? अच्छा, तोरे शंका है का रे? हाँ, शंका त बा। किथक शंका है? कि दूसरे से बतलाई थी? हाँ। दूसरे से नहीं बतलाई, ग्राहक से बतलाई थी। हाँ। तू सबका ग्राहक बनाई लेत है? ग्राहक बनाई ना लीन जात, ग्राहक खुदे आवत हैं, जेका जौन खरीदे के रहत है। बतावत यह ग्राहक बनाई लेत है। बोला जिन, हम लाउब ना खाना उना, जा पे बनवा खा, हमारे बाँट दे, हम रहब ना तोरे साथे। तो कहाँ जाती है तू? हम पे अलग बनाऊ खाब। अलग अलग बनवे खाए का है तो हमरे खिए जिन रहा। सब हमारे। केस तोहरे खिए, केस तो है। हमरे घर में रहे के नहीं। हाँ। जा निकल ले। कहाँ से लाए यहाँ घर? ले ले अपन लुगरी उगरी जौन होए और निकल ले यहाँ से। कहाँ जा। तू घर लाए बाटे? घर हमरे बाबा के आ। बाबा के आ। बाबा के हम ही। हम तोका ले आए ही। अब समझू? हमका का तू हमका लाया है का? हाँ, हम तोका ना लाए ही। हाँ। तो हम चली जाबे, चार डंडा गाड़ी तोरे मरवाउब, तो तू अपने यहाँ फिर लान के आई जाबे, समझे? तू जा बस। तो 100 नंबर वहीं फोन करब ना, तो वहीं फिर गुजर दे वाले थाना चौकी हम कुल चली जाब। चाहे जहाँ तू चली जाऊ। जा। तो हमका छोड़े के बजाय तू ही घर छोड़ के भाग लेते। ये घर छोड़ावत हैं। ऐसे लागत उढ़री यही आए, घर छोड़ावत हैं। उढ़री हो चाहे बिहई हो। निकल ले तू हियाँ से जब बस। कानून में फंसबे ना, मुर्गा बन जाबे, मुर्गी। जा अपन बनवा खा, अब तो न जाब खाना दे। खनवा बनाए यहाँ कि नहीं तू? नाही बने, यही बिना ना बनाए, जौन मोबाइलिया बिजी बतावत रहे। मोबाइलिया बिजी तोरो बतावत, का करी हम? हमार ना बतावन। हाँ, कतो, हमार जब कतो बताए दीदी से बतलाबू, कतो भौजी से बतलाबू। अरे, जब हमार बिजी बतावत, हमका बतावा, हम तो तोका बतावत है, तो बिजी बतावत है। हमका बतावत यहाँ। अब हम तोरी के नहीं शक थोड़ी करी थी केहू के ऊपर। नहीं, शक बिना सबूत का, बिना तोरे पास कौन सबूत है? ई सबूत तो बतावत ही। कौनो सबूत ना भाई। नहीं, हाँ। सबूत ना बा। प्रतापगढ़ से फोन आई जात है, और कपड़ा सियावे वाले के फोन आई जात है, खरीदे वाले के फोन आई जात है। बहुत तोरे फोन आवत है। और का? जा ले ले, खाए ले जा। खाना जा लेके आवा तू। जा जल्दी। जा। ना।